बतावा ला भला, जना बिया काट के हमहू आ माई दोनों जनी लाई के धई दिहन। आ ई दोनों भौजइये हमार का करत हिन कि नाई जौन है जल्दी से जाई जौन है खेतवा रोपाई ली, न मने जौन है लेवा ओवा कुल सुखाई जी, लेवा करावा है। जल्दी से जौन है चली जाती, बैठाए आवतिन। अरे हमरे सहारा रह जातिन, हमरे मने हम ससुरारी से यहाँ आराम करे कि यहाँ इनके खेत तो बैठावे। वो तो माई के संगरी जौन है जाए के इतना जौन है बिया उखरुआए दिहन। अब जौन है दोनों जनी जाए नाई पावत हिन। चली देखी तो दुई के दोनों जनी कहाँ हिन। अरे हमरे माई के लागे, माई के मन बढ़ाए ही दोनों पतोहियन का अपने, मन बढ़ुआ बनाए दिहे ही एकदम से, कंट्रोल नाई कर पावत ही तनिक भर। हम रहन तो इहे हाल रहा, हमार शादी ब्याह होइ गवा तो इहे हाल है। चली थन दोनों भौजइयन का बताई थन अब्बे कि जौन काहे ने रोपौनी कर पावत हिन। यह देखो एन्हे, जौन है दुपहरिया नेवारत हिन। मने बताओ, जौन है सुबेरवे से हमरे बिया कटनी में लाग रहेन, ये जौन है खाए पी के दुपहरिया नेवारत हिन, नाई कि खाए पी के काम धाम कई के जौन है चली जल्दी से खेत बैठा दी, छुट्टी मिला है, तो दुपहरिया नेवारे बैठी। मने देखो एन्हे अपने जौन है घर दुआर का नाई टेंशन है तनिक भर। ए दखिनहा भौजी, दखिनहा भौजी, दखिनहा भौजी, उठो जल्दी से उठो, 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 दुपहरिया नेवारे पड़ी जौन है, जौन का है कि खाई लिया भर का थरिया तो जौन है हजम नाई होई तो पलर जइहें तुरंत खटिया पे हन। ई नाई कि जौन है जल्दी जल्दी जाई जौन है खेत बैठाई तो पलरी हिन। देखो उठे के नाव नाई लेत ही, बोलाई थे इतना तेज तेज से। ए दखिनहा भौजी, दखिनहा भौजी, दखिनहा भौजी हो। का हो ललका बहिनी, सूते दियो तनी, तू तो औरो ही परेशान करे रहत हियो। देखत हियो, हमें जानत हियो, हमार आदत जौन है, खाए पी के तनी भर सूत ली थे ना, तब हमार खाना हजम होत है, ना हमार खाना ना हजम होत है, गैस वैस बनाए लेत है, तो तनी सूते दे बहिनी। जा जौन करे धरे को तन अपन कह धई लियो। इतना दिन से आई ही तो जौन है, इतना नहीं कह सकत हियो, खाए पिए खोई तुम्हें तो जा निकाल के खाए पी लियो। हमें ना जगावो। उठो ना, अब माई के बोलाई, उठ के, उठो जल्दी, उठ के बैठो। जौन है, खाए पिए के हमें ना आई, हमें खाए पिए को तो हम निकाल के खाई ली थे, तू ना बोलाई थे। चलो जौन है, खेतवा नहीं बैठेबू, मने मजूर धतूर नाई मिला है, तो खेतवा कैसे बैठी? हम माई जौन है, बिया उखाड़ के लाई के धई दिया हन। तोहरे दोनों के दोनों जनी घर ही में घुसरी हूँ। ई नाई के जौन है, चलिए अपन खेत बखरी जौन है, बैठाई, बैठाई। माई के बोलेबू, माई के जासूस, का माई के बोलेबू? जब होई तब कौनो बाती में चली थे, बा माई के बोलाई थी, चली थे, बा माई के बोलाई थन। अपना भर भर थरिया खाई थी, तब ओकरे देनाई कहतिन कि चली थन माई के दे खाए के, तब लगे खाई थन। कौनो काम होई तो तुरंत हमन के लगे चल दिहे बोलावे चट्ट से। मरी जाती काम धंधा करे के होत हो तो। का कही भौजी, तू हम माई के जासूस गई, तोहरे इतना हिम्मत होई गई कि जौन हम माई के जासूस कहती चली थन, चली थन अब माई से कही थन जान लियो। और जौन है बिया उखाड़ के धए हन हमरे, और जाती ना अपन खेत ओत बैठा, हम तोहरे खेत बैठा के किनारे जाब भर नाई जान लियो, और जा अपन खेत ओत बैठाओ। हाँ तो काहे नहीं, भर भर बोरवा जौन है लेके जाही भरे जानत हियो, बैठावे के नहीं जानत हियो। आ जैसे कुछ हुई माई हमें खरती भेज दियो, माई हमें खरती भेज दियो, गेहूँ भेज दियो, चाउर भेज दियो, हई भेज दियो, हऊ भेज दियो। एकरे दैया ना जाए पावत ही तो हमरे के का करे बुलावत ही। और कुल के दाई तो तुहू तोहर माइयो दोनों जनी कहबो, "अरे तोहरे मलकिन हो, तोहरे मलकिन हो।" एकरे दैया हमरे जौन है मलकिन होई का बैठावे दैया। आ जा तुहू तो तोहर माई जौन है दोनों जनी बो बैठाओ, हमरे ना जा बो बैठावे किनारे। देख लो दखिनहा भौजी, बहुत ज्यादा हुअन जात है, जान लिहो। बहुत ज्यादा हमें कहो ना, हमार माई देत ही तो हम लेके जाइत हन, तुहे का करे का है? तू काहे बोलत ही? एकरे कुल के दाई जौन है भर भर बोरवा लेके जाइत हन, हमार माई देत ही तब तो लेके जाइत हन। हाँ तो माई देत ही तो जाके माई से कहा बैठावे का, हमसे ना कहा बैठावे का, जानियो कि नहीं? चली भर जाओ हमरे लगा से, नहीं जान लियो हमरे मुँह से अब कुछ और उल्टा सुद्धा निकरी, नहीं चली जाओ यहाँ से, अपन इज्जत चाहत हो तो। चाहे बैठावे जा चाहे ना, भर भर थरिया ये लोग खाती ना, बैठावे के दाई हम चली। एक आध बोरा मान लीथन माई हमार दई देती तो वही खरती जौन है इनका सबका बहुत मिन मिन लागत है। जान पड़ता है कि कुल इन्हीं सबका हुआ है। चली देखी मोटका भौजी का कहथिन। अगर मोटकी भौजी जौन है जइहें तो एनहू जइहें संघरिए, आ ना तो एनहू नहीं जइहें। तो चली थन मोटकी भौजी से पहले कही थन, तो ओकरे बाद माई से कही थन, अगर नहीं जइहें सबे तो, जब जैसे मन करी वैसे अपन बैठावे, हमें का करे खाए। काम धाम कइके इतना बढ़िया से तैयार भवन, ला जौन है फटाफट जौन है रील बनाए ली, तब ओकरे बाद में फिर जौन है चली सूती बैठी। हमरे पिया गए परदेस, अब डर काहे का, ओ हमरे सैया गए परदेस, अब डर काहे का, अब डर काहे का, अब डर काहे का, हो हमरे रजऊ गए परदेस, अब डर काहे का। हाँ, हाँ भौजी, काहे नाई? अरे भैया चला गए परदेस, तुम्हें कौने चीज के डरे है? डरे रहा तो थोड़ी ना तोहरे ऐसे करती। काहे बहिनी, का तुम्हें कहि दिहन हम जौन ई मेरवा के आयो आँख देखावे हम्मे? का जौन तोहरे भैया के जाते घरी में हमरे के डेर उतर करे गाना रहा, रील बनावत रहन तो गाय दिहन। का तू आँख जौन देखावत ही हम्मे? मने तोहरे नहीं जानत कि सबेरवे से हमहू अम्मा जौन है दोनों जनी गए रहन बिया उखारे, बिया उखार के लाके धई दिहन, और खेत में जौन है लेवा कराया है। तोहरे इतना नहीं जानत कि मने तोहरन के बैठावे जाए का मजूर धतूर नहीं मिलत, तो दोनों जनी चली जाए के चाहिए बैठावे। हमरे मने थकी मानी आहन बिया उखार के, पूरा जितना खेत में रहा पूरा बिया जौन है लाए के बाहरे गाज दिया गया है। और तोहरन के इतना नहीं देखात है, घर ही में तोहरे चौके बर्तन में जौन है रह जाती। अरे जौन है दखिनहा भौजी के कहेन तो वहाँ सूती ही, वहाँ दुनिया का हमसे जौन है लड़े भिड़े लागिन कि जौन है बोरा बोरा लेके जाती ही तो तू जौन है जा बैठावो, तोरो कुछ बचा हो तो तुहू दई ढारो। हाँ तो कौन गलत कहत ही दखिनही, कौन गलत कहत ही, पहले बताओ। जब से तोहार बियाह भा तब से कई बोरा चाउर गोहूँ यहाँ से कुल जैसे तोरे घटत है तैसे बस फोन लगाए देती अपने माई के लगे। आ जान पड़ते कि तोहार my factory खोल के बैठी ही तो जाने चौरा गोहुआ तोहरे किहाँ ढुए ढुए जात है, मने ऐसा रहत रहा बेचू बखनो जात रहा, जब से तोहरे किहाँ ढुए ढुए जाए लाग तब से बेचू बखनो नहीं जात है, खाई भरे नहीं होत है, तो कौन जरूरी है हमरे जाए के? चलो जौन दखिनही कहत ही तौन हमहू कहत हन, हमहू नहीं जाब बैठावे। आ जा तुहू तोहर माई जौन है बैठावो, जौन ढुए ढुए के देथिन तोहरन का। अच्छा, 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 तो ई बात है, तोहरे देवरानी जेठानी एक मशवरा चलत ही नहीं? हमरे जौन है झारन झुरान जात ही तोहरे। जौन है एक आध बोरा मालिकन माई हमार दे देती तो तोहरन के बड़ी जौन है कचवटत है, बड़ी लागत है तोहरन का। हाँ तो काहे नहीं लागी, मने काहे नहीं लागी बताओ पहले। जौन है नंदी नंदा हो तो नंदी नंदा गति रहा, मने ई थोड़ी ना कि हो सबे जौन है फोन लगा लगा कि हमरे चाउर नाई है, हमरे गोहूँ नाई है। जब वो तब जौन है नैहरे तुरंते फोन लगाए दे चट्टे से, इहो कोनो तुक होत है का? हमरे नहीं जौन है होई पतोह का? हमरन के घरे घटत बढ़त है तो हमरे नाई पे नैहरे फोन लगाई थन। तबे तो हमन के इज्जत होत है नैहरे में। देखते ही हो, 4 महीना 6 महीना पे जाई थन तो गठरी बांध बांध लेके आवा जात है, वो मांग के नाई। मार भौजाई जौन है दिए थी, हमरे महतारी से कोनो नाई रहत है। भौजाइन से बनाए तब जौन है पाई थन, तोरे गति नाई कि जब वो तब नैहरे मुँह उठा के चली आओ, हरदम माई के लगे फोन लगाओ, माई हमरे चाउर नहीं है, माई हमरे गोहूँ नहीं है। बड़ी आही, जा तू तोहर महतारी जौन है बैठाओ, हम ना जा बैठावे। अच्छा, तो ई बात है तोहरन का, तो चली थन, चली थन माई से कही थन, नहीं चाहे बैठे हैं चाहे ना बैठे हैं, हमें का करे खाए। लाग गए, लाग गए ने मिर्ची। आया डेरा जमा रहा थी तब नाई मिर्चिया लागत है हमरन का। कुछ बोल दे तो तुरंत माई लगे, जौन है तुरंत वायरलेस पहुँच जात है। जा माई से कहो, जौन कहे को तौन कहो, बहुत हमरे डेराने, अब ना डेराब हमरे। जौन कहे को तौन करिए बूढ़ा टूढ़ा। का भा बहिनी, का भा? कहियो अपने दोनों भौजइयन से, का कहीं दोनों मिली आवत हिन कि नाई आवत हिन? कहेन, कहेन तोरे निक्की दोनों पतोहियन से, दुई के दोनों मिली हमरे झारे झुरान जात हिन एकदम से। अरे दुई के दोनों मिली कहत हिन कि जौन है ढुआ ढुआ लेके जात ही बोरा बोरा भर के, तो जा तू जौन है तू तोहर महतारी बैठावो। जौन है दुई के दोनों जनी है बतिया कहिन ही, कहत हिन कि जौन है हम नाई जाब बैठावे, तो माई जैसन तोहर मना करे तैसन तू करो। अब हम तो नाई जाब दोनों जन से कहे सुने। तुम्हें जौन है बैठवाओगे तो तू जाओ, जौन है अपन बातचीत करो दोनों जन से। हमरे बस के बात ना है, हम ना जाब दोनों जन के जौन है ताना बोली सुने। का कहियो? का ताना बोली दोनों जनी देत रही? बता तो पहले, बता हमें का ताना बोली दोनों जनी देत रही, तो बताए होई लगे दोनों जन का। अरे जौन है कहत हिन हरदम हरदम कि जौन है बोरा बोरा भर के लेके जात ही, जब होता तब फोन लगाई देती, गोहूँ नाई है, चाउर नाई है। और जब से तोहार शादी ब्याह भा है, अब गोहूँ चाउर तोरे किहाँ जाए लाग, तब से बिकाए के तो छोड़ो, खाई भरे के नाई रहत है। तो यही के नाते कहत हिन कि दोनों जनी कि हम जौन है नाई जाब बैठावे। और जाओ माई, तू ही जौन है चिरौरी मिनती करो अपन, हम ना चिरौरी मिनती करब, तोहार पतोह, तोहार जैसे मन करे तैसन करो उनके सबके साथे। अच्छा, अच्छा, तो ई बात है। चली थन, चली थन, लोले लाल के बिटिया लोगन के बताई थन, ही लागे कि जौन है, के खात है, के लेके जात है, तनी भर एक आध बोरा हमार बिटिया लेके जाती, तो उन सबका फाटे लागत है, इनके सबके बापे के यहाँ से आवत है। चली थन, चली थन, बताई थे दुई के दोनों जन का। अब मजा आई दोनों जन के, बहुत हमसे गभुआत रहे ना, माई से गभुआएंगे, तब लगे बताइए, तमचे उमचे का धई दिए हैं दोनों जन का, बहुत मन बढ़ाई है, बहुत, अब मन बढ़ाई छुटी है दोनों जन का। चली देखी, कुछ हमहू मजा ली तनी दोनों जन का। बहुत अकेले पाए का हमें तब ना बोल रहा ना, तो चली खड़ी होके हमहू मजा लेवे दोनों जन का। ज्यादा कुछ बोलिए तो माई के साइड से हमहू चूड़ी चढ़ाई देबे माई के, कि जौन है इनका सबका आज बनाई दे सुद्धे से। बहुत इन लोग मन बढ़ गई, बहुत, बहुत ज्यादा मन बढ़ई होई गए। मोटका जौन है, मोटका भौजी तो रिल्ले बनावत हिन, एकदम रिल्लवे में जौन है लगी रहत हिन। एक जनी जौन है खाई लेत हिन तो खाए के तुरंत जौन है खटिया कर तूरे लागत हिन। अब इनका सबका खटिया कर निकरी बढ़िया से। मोटकी दुलहिन, ए मोटकी दुलहिन, बाहरवा निकर तो, दखिनाही, ए दखिनाही, तो बाहरवा निकर, दुई के दोनों मिली सतवे निकरो, निकरो जल्दी से, बाहरवा निकर के आओ। का हुआ सासू अम्मा, का हुआ? का हुआ बलावत ही, चौ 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 करे ही पकड़ के, तनी भर सुतब दुश्वार करे ही। पहले तो आज बिटिया जौन है जाए का मूड़े पे कौ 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 करे रही, और ओकरे बाद में तू जौन है चिल्लाए लागी। तनी भर खाए के सूते के नहीं मिलत है कि काम धाम कइके तनी भर खाए के सूते के मिले। का हुआ जौन है बोलावत ही, कौन काम लाग गए? अरे हमहू तनी भर मेकअप सेकअप कइके रीला बनावत रहेन, त ओतने में नंदरानी जौन है पहुँच गइन, वन्हा हटाएन त का बोलावत ही सासू अम्मा, दोनों जन का हमरे संगरिए, कौनो काम है का हमरन से? एक जन के नींद नहीं पूरा होत है, एक जन के रीला नहीं पूरा होत है। जब देखो तब मेकअप कइके रीला बनावत ही। रहतिन हरदम। 4000, 5000 का साड़ी पहिर के मार पकड़ के रीला पे रीला, रीला पे रीला डाले जाथिन। एक जन का जौन है नींद नहीं पूरा होत है, कौन कुंभकर्ण के नींद लेके आई ही लोले लाल के बिटिया। हे सुनो सासू अम्मा, जौन कहे का तौन साफ साफ कहा, दुनिया भर का जौन है बखानो ना जान लिहो, न हमरहू मुँह है। हे सुनो, हमहू के तोरन से टाइम नाई है जौन है बाजे का। कहत रहन कि जौन है बिया जौन है उखाड़ के हमरे लायक धे दिहन, आ दुई के दुनो जनी चलो जौन है बैठावे का है, समझियो, मजूर धतूर नाई मिलत है। चलो जौन है बैठाई लो न, देखत ही जौन है पानी बोनी बरसत है, लेवा कराई दिहन, कुल लेवा जौन है बैठ जाई तो जल फिर से जौन है लेवा करावे पर जेतना पैसा नाई है। आ ना जौन खाए खाए सूतत ही ना, एक जनी रीला बनात ही जौन 4000, 5000 के सड़िया पहिर के, तब लागे पहिरे ओढ़े तोहरे बढ़िया से वही लागे। आ नहीं दुई के दुनो जनी चलो जौन है खेते बैठौरी करे। अच्छा तो सासू अम्मा, अपने बिटिया के साइड से आई हो नहीं? जब गोरवा भर भर के दिए थी तब तो हमरन से नाई पूछे थी एक्को जबान कि जौन है बिटिया का अपने दीत हन, दी कि ना दी। बैठौरिया करे के दाई हमरन के जौन है सहारा होइगे तुम्हें। बताओ पहिले, जब गोरवा भर भर दिए थी तब काहे नहीं हमरन से पूछत ही कि बिटिया का उठाए के दीत हन, फोनवा आवत है वहाँ से गहुआ नाई चौरा नाई, तब तो जौन है नाई हमरन से पूछे थी एक्को जबान। अब बैठौरिया के दाई जौन है हमरन के कुल होई जात है, हमरन के दाई घटघटी लागी और केहू दाई घटघटी नाई लागी। एक बात सुन लियो सासू अम्मा, अगर जौन है जेकरे घरा बोरवा भर भर जात है और ओनहू जइहें तब हमरे बैठावे जाब, न हमरू नहीं जाब बैठावे, इतना जान लिहो। देख, देख, देख अम्मा, देख, देख, देख के समन का पटदारी करत हैं, देख के दोनों मिली, देख, देख, ऐसे तब ना हमसे जौन है कुछ कर्री कर्रा करत रही पकड़ के। अरे काहे कि जौन है बोरा भर भर लेके जाती तब तू बैठाओ। आ देखो तोरू समना जौन है कैसे इन्हन के जवनिया जौन है खुलत है। का देख अम्मा, का देख, छिपकलियो नहीं ते, तोरे नाते तो कुलियन हुआ था। करे दाई जौन है पीछे भाग जइहें और लेके दाई कुल चीजें मैं है ना भौजाइन के बराबरी करिहैं, हिस्सा चाहे भौजाइन का, पटदार बनी, पटदार हमरन का, तो पटदार बनी तो पटदारे गति करो। अब तो ये सुन ले सासू अम्मा, जौन बड़की जीजी कहत हिन, वो बतिया हमहू कहत हन। अगर ये जौन नाई जइहीं खेते में तो हमरो खेते में नाई जाब, इतना जान लिहो। हाँ, जब से इनका शादी बा तब से घूम घूम यहीं रहत हिन। अगर अपने ससुररियो जात हिन तो वहू से फोन लगाए देत हिन, गेहूँ भेज दियो, चाउर भेज दियो। जैसे इनका दिमागवा है वैसे इनके ससुररियो वालन के दिमागवा हमरो नहीं रोक पावत है कि मने जौन है ना मांगो पे नइहरे से, लेकिन जौन है मांग मांग कुल जौन है ले ले यहाँ से जइहें, और करे धरे के दाई हमरे धरी, करी धरी, और करे धरे के दाई हमन के नाव होइ जाते कि तोहरन के हुए, और ले जाती भर भर के, तब नाई कहती कि मने हमरे दोनों भौजाई खइहें पीहें कि नाई खइहें पीहें। अब सासू अम्मा जान लियो, अगर मंजूर करो एनहू का जाए के, तब तो हमरे खेते में जाब, नहीं हमरो खेते में नाई जाबे। का करी, अब हमें दिमाग लगवही के पड़ी। अगर ई ललकनी जौन है नाई जाई खेतवा में, तो एन दुनो मिली नाई जइहें खेतवा में, और मजूर धतूरो नाई मिलत है दादा, हम का करी? चलो कह दीथन कि चली जाए अपन। और सही बतिया तो एनहू कहथिन, और भर भर तो एनहू लेके जाथिन बोरवा में। आखिर में आधा ज्यादा तो एनही के ससुररिया जौन है चला जाता, तो कोनो गलत नाई कहथिन पतोहिया हमार, तो एनहू के भेज दीथन खेतवा में, आ जाए। और सही बतिया है, घूम घूम जौन है नैहरवे तो रहथिन, और ससुरारी जाथिन तो घूम घूम जानो यही का अनाज खाथिन, तो करिहें नाई तो के दूसर करी? जा ललका बहिनी जा, जा तब तुहू चली जाओ दोनों भौजाइन के साथे। जौन है खेत को रोपाई जल्दी से कइ दे बहिनी, खतम होइ जाए। उधर जौन है तुहू के जाए के रही तोहरे घरे जनते ही हो, पंचमी के बाद में हन। तो फिर जौन है तोहरे जौन है अपन मजूरिया धतूरिया बचा रही, तो तुहे खातिर सर सामान ले देबै। आखिर में जब पैसा कुल खर्चा होइ जाए इधरिए ने, तब बताओ तुहे खातिर सर सामानवा कैसे ले पाइबे? तो अब तुही जौन है सोचो कि तुहे जाए के खेते में कि ना जाए के है। बतिया तो माई सहिए कहत ही, अगर जौन है मजूरिया धतूरिया दे दीहैं, तब फिर उधरियन जौन है हमें कहती सर सामान कुल कैसे ले दीहैं। इधरियन जौन है मजूरिया बचा ले, तो उधरियन तो जौन है माई से आर्डर पे आर्डर करबे करबे कि हमें हई चाही, हऊ चाही। बहानो होइ जाई कि मजूरिया धतूरिया नाई दिए, हमरे बैठाए हन, तो ये जौन है हमें कुल सर सामान लेके जौन है दियो, कुल भर के लेके जाहू तो है। तब तो हमारे ससुररिया में जौन है हमार दाग चलत है दाग, आराम से जौन है रही थन, बैठे के खाई थन। ठीक है माई, ठीक है। ए दुनो जन से कह दियो कि चले, ए दुनो जनी जौन है बैठावे, जौन है हम खाए पी के तब ओकरे बाद में हम आई थन। जाए दो के दुनो जनी। देखियो बड़की जीजी, अब आए ऊँट पहाड़ के नीचे। अब पता चली वही लागे कि कैसे जौन है बैठा जाता है। कबो खेते में तो गए नहीं रही हैं, अब जइहें खेतवा में तब पता चली वही लागे इन्हें, जौन बोरा भर भर के लेके जात रही। चलो बड़की जीजी, चलो हमरे तो खाए पिए आई हैं, चलिए अपन अपन हिस्सा बैठावा, जे इनके हिस्सा छोड़ दिया जाए वहीं, अपन आई हैं तब बैठे हैं। सही कहे दखिनाही, अगर जौन है दोनों जनी एक साइड ना होवा जात ना, तो ई ललकनी के जौन है खेते में ना लेके जावा पावा जात। अब पता चली वही लागे कि का भाव आटा बिकाई जब खेतवा में चलिए। चलो ई खेतवा में जौन है लथियरा जाई सुद्धे से। चल, चल जल्दी से हमरे अपन अपन पहटवा जौन है लगा लिया जाए जल्दी से, तभी लगे यहाँ अपन लगे यहाँ अकेले, तब हम रंदा जाई लिहे लिहे इन्हें। बदरा छछाइल आसमनवा, रिमझिम बरसे सावनवा ना। बदरा छछाइल आसमनवा, रिमझिम रिम झिम बरसे सवनवा ना। हरिहरी लगे खेत खरिहनवा, रिम झिम बरसे सवनवा ना। रिम झिम बरसे सवनवा ना। रिम झिम बरसे सवनवा ना। पिया बिन सून भइल मोरे मनवा, रिम झिम बरसे सवनवा ना। पिया बिन सून भइल मोरे मनवा, रिम झिम बरसे सवनवा ना। रतिया बिजुरी चम चम चमके, बरसे लगे तेज झम झम के। रतिया बिजुरी चम चम चमके, बरसे लगे तेज झम झम के। बुत बुत जाए दियनवा ना, गमके घर आंगनवा ना। धीरे बरसे बरसे सवनवा ना। बदरा चढ़े आइल आसमनवा, रिम झिम बरसे सवनवा ना। बदरा चढ़े आइल आसमनवा, रिम झिम बरसे सवनवा ना। अरे वाह भौजी लोग, बड़ा जल्दी जौन है करी तोहरे, इतना कुल बैठाए भी इतने जल्दी नहीं। बहुत अच्छा, बहुत अच्छा। जल्दी जल्दी और करो ताकि जौन है कम समय में पूरा खेतवा होइ जाए पर। ए सुनो बहिनी, इतना ज्यादा खुश होए के जरूरत नाहीं है। हमरे खाली आपन संतिया बैठाए हैं। देखो वही साइडिया जौन है दखिनहा बैठाए हैं, साइडिया हम, उधरिया देखो जौन है वाला कुल बेनवा पारा हमारे कुल हैं, उ तोहार साइड हुआ। उधरिया जौन है अपने साइडिया जौन है कुल बैठाओ, समझी कि नाहीं? खाली भर भर बोरवा जौन लेके जाए के ना जानो। नहीं, अब्बे जौन है इही में ना, अब्बे इही में लथियरब तुम्हें जौन है दोनों जनी मिलके। अरे बड़की जिजिया ना जान पाती, ला हम बताए दी कि कौने वाला ज्ञान का हुए, कौने वाला ज्ञान ना बैठावे का है। अरे, अरे बहिनी, ई का भा, तुम्हें कैसे गिर पड़ी? हाँ, ई का भा, लेउआ में जौन है फिसल गई का? अरे भौजी, जान ले, तोरे दोनों जन का बहुत ज्यादा हुआ जात है। यानी जौन है दखिनहा भौजी जौन है करहिया से मारी नहीं धक्का, तब जौन हम गिरे ना, हम इतनी कमजोर ना है कि जौन हम लेउआ में गिर जाई। यानी दखिनहा भौजी का चाल हुआ, समझ लियो, तोरे सबका बहुत ज्यादा हुआ जात है, जान लियो। अब घरा चलो तो तोरे दोनों जन के लागे बताई थन हम। का बतैबू, का बतैबू, का बतैबू हमरे दोनों जन के? पकड़ो तो जीजी, पकड़ो, पकड़ो इनके जौन है गोड़वा पकड़ो, हम हथवा पकड़ी थन। अही जौन है लेउआ मैंने जौन है आज लेउआवा जाई बढ़िया से, नहुआवा जाई तब लगे इनके, घरा हुई तो जौन हुई तो देखा जाई। पहले यहाँ लथियर लिया जाए, ओकरे बाद देखा जाई घरा। छोड़ दियो भौजी लोग, छोड़ दियो, छोड़ दियो, मैं जानत नाहीं तोहर घर हम कौन दशा करवाए। तोहरे दोनों जनी जौन है, हमें अकेल पाए के जौन है लथियरत हुई कीचड़वा में ना, कि लेउआ में ही है, तोहरे सबका घरा बन जाई, मरम्मत बनी, मरम्मत। हाँ, देखा जाई घरा जौन हुई तौन। पहले यहाँ का देखो ना तू, तू आपन देखो तोहार का हुआ था पहले। ओ कैसे खेले जइबो सावन में कजरिया, बदरिया घेरे आइले ननदी। ओ कैसे खेले जइबो सावन में कजरिया, बदरिया घेरे आइले ननदी। तू तो जात हो अकेली, कोनो संग ना सहेली। तू तो जात हो अकेली, कोनो संग ना सहेली। गुंडा रोकेली है तोहरी डगरिया, बदरिया घेरे आइले ननदी। हो गुंडा रोकेली है तोहरी डगरिया, बदरिया घेरे आइले ननदी। उठा, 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 बड़की जीजी, उठा, उठा, इन लथियरा जा, उठा, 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 पटका जाई इन्हें। दोनों जनी पकड़े तो हइये हैं, छोड़ा के तो भाग तो पइहे नहीं। जौन से लथियरा जाए, तो उठा, उठा, पटका जाई इन्हें। नंदरानी, बहुत मजा आए, मजा आए कि नहीं मजा आए? छोड़ भर दियो, छोड़ भर दियो भौजी लोग, तोरन के बहुत ज्यादा हुआ जाता है। और छोड़ दियो, आज तोरन का माई से कुटवाइबे करबे। जितना तोरे हमें जौन लथियरा थी, में ना उठाए पटक, उठाए पटक करत ही, उतने चलो घरा तोरन के आज हम माई से लथियरवाई सुद्धे से घरा तोरन के। पटको बड़की जीजी, पटको, पटको, छोड़े भर ना है ना, पटको, पटको ने बहुत जना कचुआहिन के दिन एकदम से परेशान कइके धइ दिन घर में अपने। हम माई के बल पे फूलत रही ना, फूलो, फूलो और फूलो माई के बल पे। अरे बड़की जीजी, तो छूट गया हथवा से, देखो भागी जाती, भागत ही बड़की जीजी, भागत ही, देखो घरा जाती भाग के। चली थन, चली थन, माई के बला के लेके आई थन, आई थन तो तोरे दोनों जन के ही लथरुआई थन हम, जौन अकेले पाई के तोरे जौन हमें लथियरे ही ना। चली थन घरा, चली थन, 172 अब माई से लगाई थन तो तोरन के करनी बसली हुई लागे बनी। दुई के दोनों जनी जौन मनबढ़ हुई गई ही ना मनबढ़, तो तोरे दोनों जन का मनबढ़ैया छोड़ैया, माइये छोड़ैया, तोरन का मनबढ़ाई। तो भैया बाबू बहिनी लोग, आज के वीडियो आप लोग के कैसन लगा, कमेंट करके जरूर बताओ। आप लोग के अगर हमार वीडियो पसंद आए होई तो हमरे वीडियो का लाइक कर दियो, शेयर कर दियो, और अगर आप लोग हमरे चैनल पे नए होई तो हमरे चैनल का सब्सक्राइब जरूर कर दियो। हंसत रहो, मुस्कुरात रहो, देखत रहो मानवी कार्टून कॉमेडी। फिर मिलब अगले वीडियो में, तब तक के लिए जय भोलेनाथ।